अरे घरा त हमहू रहे, आन्ही कहाँ है? झूठ काहे बोलत हा? अरे नाही मलकिन, उ वाली आन्ही ना, जौन गोल गोल नाचत है, जैसे उड़ा लइके आई। लेकिन का भा? तू हमका केतना मयात, मालिक हमका हरदम झरझरात रहत है। का करी, कैसे समझाई उनका, कितना काम करत रहत है। तू जिन बोला इनका, जिन बोला, लेकिन मनबे ना करते। लेकिन कुछ भी होए मलकिन, जानती है? हाँ। वो हमका जौन है हरदम देख देख जरते रहत हैं, तू मयात रहत हो। मयाई थे तो कहिए हम। देख के बहुत खुशी होत है कि हमरे मलकिन चला कम से कम मयात ही। का करी, तोहका न मयाब तो फिर केका मयाब हम? अच्छा मलकिन। हाँ? हमार बियाह होए तो जौन हम मेहरारू हमार कैसे रहे? अरे तोहार मेहरारू इंद्र के परी रहे। तोहरी जैसे रहे ज्यादा ठीक है। अरे नाही। मयाए चाहे, तोहरी के ना है। हाँ, हमरी के ना मयाए, बहुत ज्यादा मयाए तोहका, कितना अच्छा है तू। लेकिन मलकिन, हम सोचत रहे थे जौन है कि हमार मेहरारू कहाँ होए, कैसे होए और कब मिले, कब बियाह होए। इतना ना सोचा करा, देखत हा पतराए जात हा तू। हाँ मलकिन, तोहरे हियाँ गर्मी घाम करत करत एकदम दुबरान चला जात है। का करबा, नौकरी ना, पढ़े लिखे ना है, नौकरी कैला। हाँ, लेकिन मलकिन, तू हमार बियाह कराए दे, तोहरे को रिश्तेदारी उश्तेदारी में कहूँ होए तो। आय? अपनी जैसे खूबसूरत हेरू। हमरे रिलेशन में कोनो लड़की नहीं है। कोनो ना है सुघर? ना है। का बात करू, हमार दिल टूट जाता है। हमका लागत तोहार नसीबिये खराब है। एक काम करा मलकिन। हाँ। ऐसा कुछ करा कि जौन हमार नसीबिये खराब है एकदम खुल जाए। अरे ऐसा का करी हम, बतावा, मयाई थी तो अपने जगह है। तोहार बहिन वहिन ना आया? जब कहा थे मेरे रिलेशन में केहू ना, ना बहिन कहाँ से आई जइहैं? रिलेशन में ना आए हैं? केहू ना आए। तो हमार दिल टूट जाता है। कैसे जोड़ब अब तोहार दिल? देखा तोहरे ऊपर रहत, हमरे तोहरे बीच में जौन बात रहत ओका हम कह दी थी। फेविकोल लगाई के। का फेविकोल? दिल जोड़ दू। अच्छा, फेविकोल लगाई के। अरे नहीं, उ दिल आटे, कोनो कपड़ैला थोड़ी ना फेविकोल लगा के जोड़ दे। हाँ, सही कहा थी, दिल में पानी लगा रहे, चिपकबे नहीं करे ना। पानी कहाँ लगा रहत, खून लगा रहत। अरे वे पानी खून एक होइए। सही कहा तो। मालिक कहाँ है, देखात ना है, झरझराए न लगे भाई, देखे बतलात जौन है। बहुत देर से बतियात हा तू। हाँ। कोनो बात ना, ना बैठे, जौन बोलिए लेकिन देख मलकिन लीजिए। जौन का बेटा हियाँ सारे तू अरे बुढ़ऊ। बा, गोड़वारी चाहत या तू, गोड़वारी चढ़ के बैठी है। अरे ए बुढ़ऊ, तू चुप रहा। का करी बतावा? गोड़वारी बैठ, मुड़वारी चढ़ के बैठी है तू। बैठा रहा इधर, का दिक्कत है? जमीन के आदमी तो इस खटिए बैठबे, वो मलकिन के सामने। का दिक्कत है? बैठिन गे मालिक। मार के सारे कपड़ों अरे रे। माफ कर दे मालिक। रहा तो जिन गलती बोला। कई दे, गलती होई गे। हाँ, गलती कई दे। हाँ। तो कबे उ बताओ, जौन भाटा बोआ ओका के सींचे हम? अबहीं सींच दे मालिक, ओके गुस्सा ना, गलती माफ करा। कब सींचबे? कल? नहीं, अबहीं सींच दे। सुखाई जाए तब का? नहीं, अबहीं सींच दे। जा सींच के आओ। हाँ, ठीक है। सींच के आओ साल। एकरे बाद आम लखई चला जाए। मालकिन तई समझावा करत ना, बिगड़े ना अगर करा। आम केहू अगर एक्का उठी, हम गिने है सारे। हाँ। एक्का आम गा ना, तो सारी पगार काट ले। पगार काट लेबे। हियाँ है, अब तो तोर लगे होए तो। तो का इनका जिम्मेदारी है? अब मालिक, हम घरे के देखी कि बाहर के देखी? जा बैगन सींच, दिमाग ना सनकाओ हमार तो। बुढ़ऊ काहे झरझरात रहत है? ये नौकरवा फंसी है का? देखा, उल्टा सीधा ना बोला करा हमसे। हमका लागत है तो। हमरे को लड़किया ना है ना, ओका अपन लड़किया समझी थी हम। लड़किया समझा तू? हाँ। बात समझा तू अपन। उल्टा ना बोला करा बुढ़ऊ, समझा? मुड़े तो बैठाए रहू ओका। तो खोपाड़ी पे तो ना बैठाए रहे, मुड़े पे हियाँ बैठाए रहे, हियाँ खटिया पे, मुड़े पे ना बैठाए रहे। ना, हमका लागत तोहार चक्कर बहुत है। जा बुढ़ऊ, तो ऐसे बोलबा तो हम गुस्सा आ जात चाहत यहाँ तू? तुम्हार मालिक है, तो मालिक बन के रहा। कराई दी बियाह का तोहारो से? खुशी यहाँ ओकरे साथे? उल्टा सीधा ना बोला। अगर खुश हो तो कराई दी। हम कहते उल्टा सीधा ना बोला, समझा? उल्टा सीधा बोलत है। हाँ, उल्टा सीधा बोलत है। पानी पियास, खाना पानी दे के, त हियाँ एक नौकर के साथे गुलछर्रा उड़ावत यहाँ। अब चली दी खाना पानी तोका। हाँ, नौकर साथे गुलछर्रा उड़ाउबू? अरे उल्टा ना बोला। हाँ, चला खाना पानी दा, आ नौकर के लगे अगर बैठ जाऊ, त जान लू, ई हाथ गिरे ना नीचे। तो मयाई धोखा बेचारे का। छोड़ दे तोका, जान लू। ऐस तो अपने को औलाद नहीं है, ऊपर से ऊक मयाई तू में। अरे त औलाद नहीं न त का करी? 80 साल के होई गए, बुढ़ औलाद ना बहन एक का। त भगवान जब तही तबे होए। भगवान से मांगा ना। मांगी थी। चला। तोहरे अंदर कुछ कमी होए। तोहरे अंदर होए। हमरे अंदर कैसे कमी होए? का बताई मालिक, हमका हरदम झरझराते रहते। एक आध दिन मूड खराब होए, जौन है, जौन पेड़ फूल लगाए हैं, जौन है, लागी, तू कह दे जरिन जाए। जब देखा तब गुस्साते रहते हैं। कौनो भी काम करत रही, हरदम झर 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 लगाए रहते हैं। कौनो भी, एक भी काम करी थी, हरदम गुस्साते रहते, कभो हमसे खुश तो नहीं रहते। का बताई, बुढ़ौना के अपने खाना पीना दइ देहे ही, खाए पी लेहेस, आराम करत है। हमहू तनी से आराम कइ ली सोचे है। मलकिन, काम कइ देहे। आई गया फिर से? हाँ। कमवा वेमवा वाला रखावे के रहन ही। ओका जाब रखाए आओ, हम सोचित न जौन मालिक कहाँ है, ओका जल्दी जल्दी कइ के तोका देख ली थोड़ा बहुत। हमका ज्यादा जिन देखा करा, काम में फोकस करा करा, नहीं तो मालिक काम में फोकस करी, मलकिन तू मयात हो ना, हमरे दया आवे लागत है। का बताई, मयाई थी तो, लेकिन सोचे तो कहूँ तू कुछ करत हो तो आई के हाथ बटाई दी। हाथ तो बटावत रहत है हमेशा, लेकिन ऊ ना समझत ना बुढ़ौना। हाँ, कुछ खाऊ मलकिन लइके आई? अरे नाही, कुछ खाबो अब ना। नहीं, तोहार फेवरेट पपीता है, कहाँ लइके आई? अरे नाही, ना खाबे। ना खाबू? नाही। तो जाई फिर आम उम रखावे? जा आम उम रखावा, नहीं तो बुढ़ौना आई गो ना, हजार गारी दे गिन के तोहका। ऊ तो देवे करत है, हरदम झरझरात रहत, हमका देख के पता नहीं काहे झरझरात रहत है। ओका हम इतना समझाइत, इतना समझाइत, लेकिन समझबे ना करत। का समझे, का तू तो काम जो ना एक दिन जैसी आराम कइ दी। अरे नाही, हाँ। तू तो खोपड़ी पे चढ़ा जात, हम आई थी तो मतलब। नाही मलकिन, जय सिया राम मतलब भगवान का नमस्ते, मालिक में भगवान जैसे है ना, नमस्ते कइ ली। जा आम उम रखावा, हम आराम कइ ली। आम रखाई? ढंग से रखाया कि एको आम तोड़ ना पावे। ठीक है मलकिन, लेकिन तू चली जाऊ, हम तरफ पानी उनी लइके। आउब आउब, तू जा पहले रखावा तो। ठीक है, जाई? ठीक है, जा। जाई? अरे जा ना। जाई? जा। जाई? पागल ना करे करा हमका तू। अच्छा, जाते ही। इतना मानी थेन का हमका पागल करत रहा थेन। का बताई, अमवा तो बहुत ज्यादा फरा ना है, लेकिन मालिक कहेन है कि जौन है जा रखाए आवा। चार ठी आम यहाँ ससुर एका रखावे ताई हमका हियाँ जौन है काम अढ़ाई दे। कुछ ऐसा दिमाग लगाई जौन है, जो चार आम है, कौनो झार लग जाए, हमका आवई ना होए, नहीं तो रोज रोज जौन है, यहाँ पर भेजे रही हैं कि जा आम रखाए आवा, जा आम रखाए आवा, एक काम बढ़ाए रहा ससुर जौन है। एक तो हमका मलकिन इतना मयात ही, मलकिन के लगे बैठउ ना पाई थी मालिक की वजह से, बहुत परेशान करत हैं ससुर जौन है। चली देखी केउ मिले तो देख के झरवाई दी हम, एक काम खतम होइ जाए। कब तक एका मरा मुर्दा के ना रखाई, साला पियास लाग गया है। अब करी करी का करी, तो दिखाता ना आया है। ए भैया, ए, हियाँ आवा तनी के। हाँ, तू ही दिखाते, आवा। आवा, कुछ काम है। आवा, जल्दी आया तनी के। भैया बुलाया का? हाँ यार, बैठा ही। यार जानता है? हाँ। ये अमवा ज्यादा फरा है ना। हाँ। हमरे मालिक बहुत परेशान करत हैं। अच्छा। एक काम करा, चटनी उटनी खाई के है तोहरे घरे? हाँ, सब खाए होता है। चटनी हाँ, उटनी। चटनी उटनी खावे? हाँ। तोहरे अम्मी खइहैं? हाँ। एक काम करा, हम तनी देर खातिर, 5 मिनट खातिर गोल होइ जात ही। अच्छा। एक जौन चार छह वहाँ लूंग ला, मारा झर जाए। ओकरे बाद हम आउबे जौन आए, तो ओकर भगाई दे, तू भाग जाए, मलकिन नहीं हमरे कह दे जौन आ, कोनो पहले तोड़ लइए। बहुत कम फरा मोट है। हाँ यार, ई पे तो चार आम खातिर जौन हम कहिए मालिक भेज दे, मरा मोट तक ना रखावे खोता ससुर। ऐसे दिमाग हमारा बहुत खराब है। झोर ले, झोर ले। से ढेला वाला ना मिलत है। गिर गया आम, मिल पहले आम। बिन लेती। अबे, अउर ना फरत है। का भैया, तोड़ ले, हाँ? हाँ, हाँ, तोड़ ले। तोहार काम? हाँ। हाँ, ठीक है, जा फिर। इतनी देर होई गो, अबे तक आएन ना। चली देखी, पानी उनी दे दी, पी उई ले। नहीं तो कहे सारा दिन काम करावत हिन, कुछ पूछबो ना करतिन खाना पानी हमका। करम आवे दे मलकिन के पानी लेके, यही कह दे हमरे आवे पहले हम वो कोनो लूट लेन, चोरी कर लेन। पियास लागा हमर मलकिन देखाऊ ना पड़ती है कि चली जो ना नौकर के पानी सानी पियाई दी। अब मलकिन आई के ना कुछ बहाना मारे पे। का भा, काहे रोवत हा? कुछ ना मलकिन, हमरे आवे के पहले आन्ही आया, चार आम जो रान उड़ गवा। अरे मोरे माई रे, अमवा का होई गया? सब उड़ गया, आन्ही में उड़ गवा। इतनी हमरे आए के बाद देखे तो एको आम ही ना आया, हमके मालिक हमके बहुत बिगड़ी है। अरे घरा त हमहू रहे, आन्ही कहाँ या, झूठ काहे बोलत हा? अरे नाही मलकिन, उ वाली आन्ही ना, जौन गोल गोल नाचत है, जैसे उड़ा लइके। अरे अब का जेका बोलत हन बावड़र। अब का बताई जी, रोवा, चुप रहा। उ वाली आन्ही ना, कौन वाली आन्ही समझत रहू मलकिन? अरे हम सोचे जौन आवत है घर और सब उड़ाए लइ जात है। नाही, उ वाली नाही, एक जगह आवत है उ आन्ही, बहुत दूर तक नाही जात है। अब टेंशन लेहे रोए गाए कोनो फायदा नाहीं है, सब आम झरी गवा। लेकिन मलकिन, तुमको बहुत मयात हूँ, इसी में बहुत खुशी रही थी। अब खुश तू हमार दुख दर्द समझ सकत हू, बाकी मालिक ना समझ सकते, उनके मालिक के तनी समझाऊ। अब मालिक का हम का समझाउब, अब का बताई, तो इतनी बहुत बड़ी गलती होइ गई। हाँ, का करी मालकिन, जवन है, ए चार आम रहन, आन्ही उड़ा लइ गएन, भगवान, का करबू अब? बुढ़ौना का जवाब देब हम? एक काम करा मलकिन, आवा चली घरे। तोहरे बिना लइके आए हैं। पियास लाग गया, लेकिन भाई मालिक बिगड़िए, ये मेरे पियास उआस महराई के आए। तू सारा काम उल्टा करत है। उल्टा हम का करें मलकिन, उ जब आन्ही आए, उड़ाए लइके, तो में हमार कौन गलती है? हियाँ बैठा होई तो हम उड़ाए लइ जाते भगवान। अब का बताई हम, तो कहाँ चला गए रहे फिर? हाँ, उतर है, वहाँ पहुँचे रहे, तबे देखा उड़ाए ले चला जाता है। हे भगवान। ये पहुँचे ना रहे, तबे उड़ा लइ गए। वहीं से वहाँ पहुँचे रहे बगलिन। चला, कोनो बात ना है ना, चला अब देखा का कहत बुढ़ौना। मलकिन, तू समझाओ, डील करू अपने, हमका मयाथू है ये। दिमाग ना काम करत है हमार। दिमाग ना काम करता है? ना करत है। ऐसे का करी जाइए ता दिमाग काम करे लागे, दिमाग का बत्ती जल जाए। ऐसे का करबे तू, हमरे दिमाग के बाहर है बुढ़ौना, का जवाब देब हम बुढ़ौना से? बताए दू मलकिन के आन्ही आए, उड़ा लइ गए। आवा चली मलकिन घरे, नहीं मालिक आ जाइए, फिर बिगड़बो करिए। आवा। उसरे घरे रहा, दो चार काम कर दे, खुश होइए मालिक। चला देखा, एक्कै पेड़ रहन बाड़ा बहोरा। हाँ, चल आवा चली। मलकिनी नहीं देखाती है, नौकरउ नहीं देखाता, कहाँ चला गए सभी? कुछ समझ नहीं आए आवत बता। काहे रोवत बाई? अब का बताई हम? का बे? कुछ ना मालिक, जौन अमवा रखावे ताई भेजे रहे ना। हाँ। आन्ही में उड़ गए अमवा। अरे सारे, हमका बकचोद समझे हा का तई? का मालिक? कबहू आन्ही में आम उड़त है कि गिरत है? अरे गोलकई आन्ही आ रहे। गोलकई सारे मारत तोहार भाई मुहना टूट जाए सारे, तई तोरवाए होबे केहू से। तोरवाए ना मालिक, जौन गोल गोल ना यार। लड़कइया से बुढ़ापा आई गया। पकड़ी उकड़ी उड़ जाए। आए रही हो बुढ़ऊ, आए रही हो। आए रही हो, तू तो पक्ष लेबे करबू, तू काहे से मोहब्बत करत हो? देखो बुढ़ऊ, ढेर ना बोला ना ले बात, तू इतना बड़ा इल्जाम लगाओ। तोर साथे का करी? का करबे, हम उड़ाए लगियन भगवान, में हमार कौन गलती है? एक काम करा, तू हियाँ से निकलिए। काहे का? आज के बाद तोहार ड्यूटी, तू बहुत लापरवाह नौकर है। नहीं मालिक, एक दाँव गुस्ताखी माफ कइ द्या। गुस्ताखी? हाँ। गुस्ताखी हम जानते हैं तू, तोहार नजर हमरे मेहरारू के ऊपर है। नहीं मालिक, ऐसी बात ना है। एक काम करा, तू निकल ला भाई हियाँ से बस। नहीं है बुढ़ऊ। अरे मालिक, ऐसी बात ना है यार। खपड़ोई सनकत बा भाई, तोका गोली मार दे। रोवत आए, चुप करा दे बुढ़ऊ, का करबे, ओकरे कोनो नौकरी ना है तो। दर्द होत बा ना, जा। जा, जा। कोरा में बैठा लोग। कोरा में बैठा। खाइए पिए कैसे? कोरा में बैठ जा ना इनके तू। बैठ जा कोरा में। जा, रोवत आ, जा। छिनारा ना लगाए हमका बुढ़ऊ। ना, कोरा में बैठा ले। जब तक चुप है, तब तक चुप ही हम। हाँ, तू छिनार या छिनारा ना लगाओ। दिमाग ना लगाना, बताओ तो का फिर बहिनी। सारी कहानी तोहर जानी, हमसे जिन बोला करा ना, भाई नौकर सामने सब बोल देते हैं। बड़ा जानत हम सारी कहानी। त ये निकर बे, तोर चेहरा देखे ना चाहते हैं, गोली मार दे निकर तो। मालिक, गोली जिन मारा, कौनो काम और दे दे, काम कर लिए भाई हम। सारे जाओ हुए ईटा पूरा बिन एक एक गिन। हाँ, ठीक है। बिन जिन गिने तई, कई ईटा बा बताए। जैसे बकचोद नौकर बा, वैसे बकचोद मलकिन ही है। ओकरे पीछे पीछे टहरा। हमेशा कलकलात रही। कलकलात ना, तनी पियास लगी, जाई पानी लेके आवा। खाली नौकरन के पानी पियबू, हमका काहे भी नहीं पियबू तू? सुनता है? केका सुनावत या तू? उतार जहर दई दे, उसे पानी ना पियब ओकर हाथ के। पीबे तू। हम ओकरे हाथ के ना पीबे। का हो मालकिन? पानी, पानी। ले। ला, हमरे हाथ से ला। हम पहले पी लेते, फिर तब तू पिए। हाँ, पी ले। तब विश्वास हो ये जहर ना है ना? चोर सारी। थोड़ी दे सकी थे मालिक के। तई इटवा बिना तांग नाई, गिना तांग नाई। मलकिन बोलाइन पानी टाइम चला आए। जा ईटा गिना जा। आराम आराम से गिना। आ जा तू देखा। का देखी हम? अगर एक्कौ ईटा कम भा, इधर उधर भा, दुन्नो जने घरे से निकाल दे। अरे उनका का करे देखी, तोहका देखब ना। नाहीं त ओका देखा, तू ईटा कहत ही देखे बरे, ओका ना देखे बरे कहत ही। अगर उ झूठे कहे कि 50 ईटा बा त 50 हमका माने पड़ जाए, तू रहबू सामने गिनौबू तू, जा गिनावा। हमहूँ से काम करावत है, जाती कोनो बात हाँ, जा गिनावा। ठीक है, तू सारा तू आई के था बिना। तू जा काम कैला, हम आराम कर हाँ, बुढ़ापा के शरीर में तोका आराम करे बिना है, तू जा, जा जल्दी जा, जा काम करा, जा। भगवान। जा, जा, तू दिमाग ढेर लगावा तू, जा, जा। होशियार बना दिया हा तू। जा ईटा गिना, दुन्नो जने पता चले तोका सबे के। मालिक कहे है एक ईटा धई दे, ओकरे बाद जौन है कुछ और काम देइहैं। धरा, धरा, ईटा धरा। मलकिन, तुहूँ आई जाऊ का? ये जे यहाँ कहन गिनत रहू, बहेल्ला है, सही से गिने उने ना। हाँ। एक। मलकिन, तू बहुत खूबसूरत यहाँ। काम पे ध्यान द्या। काम पे ध्यान देता ही। हम कहे तू काम पे ध्यान दे, लेकिन हमका ध्यान देत रहा। अरे मलकिन, लाग गवा। चला दवाई लगाई। चला। तू कसम भगवान का कोनो काम ढंग से ना होत, हम परेशान होई गए ही। मलकिन, तोहरन चक्कर में होत आई। चला हियाँ से, का हमरे चक्कर में चला, पहले पट्टी करावा। काहे रोवत है बे तैं? कुछ ना, चोट लग गई। कैसे चोट लग गई तोरे? वो ईंटवा धरत रहे, गिर गए। अरे तैं बड़ा लापरवाह आदमी। डाँटा ना, देखा लग गवा ओकर चोट ना देखत हा। डाँटा, डाँटी ना हम, ना डाँटी ने। जिन डाँटा। ना डाँटी ने। जा एकर तनी पट्टी करवाय आवा, का चिल्लात बा, जैसे बकरा हम ना जाब, नहीं त हमका उल्टा बोलब्या। नहीं, ना बोलत। मालिक, बहुत खून बहत है। जा, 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 जा। नहीं, हम ना जाब। हम कहा तई जा ना, जब हम परमिशन दे रहा है, तुम क्यों नहीं जा रही हो? मैं जाऊंगी, तुम शक करोगे। तुम जाओ। मैं जाऊंगी, तुम शक करोगे। नहीं शक करेंगे, कितनी बार बोले हम, तुम जाओ। चलो। चलो मलकिन। जाओ, रास्ता में कुछ करना मत बस। मालिक, कुछ खिवाओ द्या। जाओ, जौन खाना हो खा लेना, जाओ। ससुरा, एका निकारे के परे का हमका? अब चलते एक ही बगिया खरीदे दूसर, ऐसे ईटा पाथर वाला काम ना होए। हम चलते ही बगिया खरीद के ससुर से, उहे के इनका आमे रखवाई था, अब बैगन सिंचवाई थी बस, बाकी और कौनो काम करे लायक सरवाई बा नाई।